आज तुहें हम छोड़ब नाई, जतना ताकत तुहें लगावे क हो लगाए लियो। तू जवन काम हमरे साथे किहो है ना, वो हम माफ तुहें बिल्कुल कै नाई सकित, चाहे जवन होइ जाए, चाहे धरती पलट जाए, लेकिन तुहें हम छोड़ब नाई आज हम। का बोलत रहो डॉक्टर साहब, 24 घंटे में बाल पूरा वापस लाए हैं? अरे हम तोहार एक्को बरवा आज छोड़ब नाई, जतना मुड़वा म तोहरे है, कुल अस्तुरा लइके अब हम छिल देइत है, और यही सोटवा से आज तुहें इतना हम मारब कि तू सोचे नाई होबो कब्बो अपने जीवन में। मने केतना मुश्किल से हमें एक लड़की मिली रही, उहो छटक के खाली तोहरे नाते। जानत हो केतना बड़ा गुनाह तू आज कई दिहे हो। एकदम हमार खून ऐसे खल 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 खौलत बा। अब तू यह जान लो, तुहें केतना मारब आज हम। हे भइया, हम्मे मारो वारो ना भइया, हमरे सबके रोजी रोटी बा। अब हम का बताई, हम नाई जानत रहन कि यस रिसियाई जाबो तू, यस तोहरे साथे गलती होइ जाई, लेकिन अब का बताई, गलती होइ गई भइया, हम्मे माफ कइ दो, मारो वारो ना भइया, हम रोजी रोटी चलइ दो भइया हमरे सबके। तोहरे रोजी के आज हम रोटी कइ दियब, और तोहार तो करबे करब, साथे साथे तोहरे रोजियो के करबे का करती। तू निश्चिंत रहो एकदम से। तू 24 घंटा में बाल वापस लावत रहो ना, हम 2 घंटा में तोहार बरवा छिल के तुहें दीत है, रुका रहो तू। हे चमनलाल, खबरदार जो डॉक्टर साहब के एक्को सोटा मारो तो ठीक नाई खाई। पहले नीचे, नीचे फेंको सोटा, नीचे फेंको, फट से नीचे फेंको तो। अरे चमनलाल, ई का होई गे भइया? ई काहे डॉक्टर साहब के जंगलों में लाके खड़ियाए के तू सोटा ताने खड़ा हो उनके ऊपर दादा? कौन समस्या होई गे, तनका हरिया बताओ हमरे सबका। कौनो ऐसन समस्या नाई है यह दुनिया में जौने का समाधान ना हुए। बताओ का है, बताओ। आई गयो डॉक्टर साहब के बचावे तोहरे दोनों जने, हमरो कुछ परेशानी सुनबो कि खाली डॉक्टर साहब के बचावे आयो है, ई बताओ। डॉक्टर साहब हमरे साथे इतना बड़ा गुनाह किहे हैं, इतना बड़ा गुनाह किहे हैं कि इन्हें बक्से लायक तनिको बाय नाई। अरे अच्छा, बतिया बतइबो भाई काव कि खाली ऐसे बक्से लायक नाई है, तो हमहू सुनी कौन इतना बड़ी आफत डॉक्टर साहब तोहरे साथे कई दिहिन, जौन उन्हें सोटा लइके जंगल में लाके खड़ियाए के तू धमकी दियत हो। यस है, गए रहन बजारे हम घूमे, तो देखेन प्रचार करत रहे, 24 घंटे में बाल वापस लाए, पूरे सर एकदम चकाचक चमकाए। तो हमहू चला गएन वही में, और गएन तो बूढ़े में कान को चपकाए उपकाए एकदम तेल ओल लगाए कुल चपकाए दिहिन, तो बड़ा नीक लागत रहा। अब कौनो मेर से एक ठो लड़की मिली रही, दादा हमरे खोजे रहे, गए रहन वही देखे। और जैसे हुआँ जाके पंखा के नीचे बैठन, जैसे पंखा चालू भय, तैसे वो बरवा भक्क से निकर के फेंक दिहिस। बस तुरंते लड़किया कहिस, "ई तो टकला बा, हम बियाह तो बिल्कुल नाई करब इससे।" अब बताओ काका, तोहरहिन सब कि ये कितना बड़ा गुनाह किहे हैं। कौनो मेर से एक लड़की मिली ही, जानते हो, बियाह नाई हुआ बा हमार, बहुत परेशान है हम। सोचेन रहा होई जाई बियाहवा तो हमहू अपन मौज काटब, ले आए मेहरुआ घरे दुआरे, अपन लइके टहरब घूमब, मजा करब हमहू सबके नाई। अरे काका, हमहू के छोड़ाओ, सझवै से बान्हे हम्मई खड़ियाए हैं काका जंगलवा में, इतना मच्छर नोच डारिन कि हम का बताई दादा। हमहू आपन रोजी रोटी करी त दुई पैसा कमाई त वही से अपन घर परिवार के पेट चला त वही से, यही नाते हम ई कुल करी त नाई, हमरे शौक नाई लाग बाय। हाँ तो डॉक्टर साहब, गलती तो तू किहन हो, यस झूठ नाई बोल के केहू के बर्बाद करे के चाही कि आरिन पड़ोस के मनइन के तू एकदम न बताओ कुछ और उल्टा सीधा पहिनाए दियो। अब यस है भैया चमनलाल ना, डॉक्टर साहब का जाए दियो। हाँ, वो अपन दुई पैसा कमात है, रोजी रोटी उनके उहे हुए। अब तोहार बियाहवा जौन उसट होइ गया है, अब की सीजन बीते नाई दियब, कहूँ न कहूँ से तुहें खातिर लड़की हम हेर के लाइब, चाहे जैसे हम लाइब। अब भैया चमनलाल, लड़की बिना जैसे इतना ऊ ना हुओ, डिस्टर्ब ना हुओ, जैसे जेकर बियाहवा होइ गए बा, उन्हों से जाके नहीं पूछ लियो कौन स्थिति से गुजरत हवे सब, ठीक है ना? इतना उतावला ना हुओ लड़की बिना, मेहरारू बिना कि लेबो तो मौज कटबो। जे कह लिहे हैं, तैसे जाके पूछो कितना मौज काटत हवे, तनका उन्हों से मिल लियो एक दाई। अब बाकी रही बियाहवा के बात, तो हमरे सब तोहे खातिर ये सीजन बीते नाई दियब, कहूँ ना कहूँ से व्यवस्था कराई दियब तोहार, परेशान ना हो तनिको। भैया, अगर आप सबका वीडियो पसंद आए हुए तो तनका शेयर कर दियो, एक ठो कमेंट कर दियो कि कैसा लाग वीडियो, कोनो गलती हो तो उहो बताओ कमेंट में, और सब्सक्राइब कर लो चैनल के हमरे, और मौज करो, ऐसे वीडियो हम डारा करब, आप सब देखा करो। हाँ भैया, सब्सक्राइब कर लो, के जाने चैनलवा हमार चल जाए आप सबके दुआ आशीर्वाद से, तो ई दुई नंबर वाला कमवा हमहूँ छोड़ दी, बरवा वाला, बरवा जमावा वाला।